फिर तोहार नलायकी गिरी चालू। अरे, देखे ना आई है ताई। बाबू। उठ चलबा जल्दी, नहावन वहावन चलबा कि नहीं चलबा? बाबू। का है? हम थक गए बाबू। तू थक गए? कहाँ के नहात है बाबू? ये नहात नहीं है। के नहात है हम? जल्दी जल्दी सरऊ नहा। ये क्या है? 1 घंटा लगावत है ससुर को। अबे साले। हाँ? अरे चमकटिया ससुर, नलायक सरऊ, अबे तक तू सोवत है। प्रयागराज चले, नहाए धोवे जाए के बा कि नाहीं जाए के बा? दिन देखत है इतना चढ़ के बा, जल्दी से कर लोटा पानी लेके आवता, मुँह सुह धोए जल्दी चली। पानी लियावा, दाना लियावा, सारे का यार लड़ुआ जिंदगी रखे नहीं आए, कहत हन बेटवा ढपोंग होई के ओकर शादी बियाह कर दे, बतावा। बिहान भाग भूख जाब न तो लेवा लेके। ला पानी है ना, और जल्दी से तैयार हो जा, चले प्रयागराज। अरे तौबा लेके। हम ना आइबे लेके, आवा, इन आवा, ला पिए, इन धोवा। यह ससुर के नाची उड़ाई जाई, यह तू दिन देखावा था, का बताई अब तोका। तोहरे चक्कर में ना एकदम परेशान हो चुका है। ला, जल्दी से मुँह धोवा, चलो जल्दी से तैयार हो जा, चले प्रयागराज। पनिया हथवा छोड़ दे रे चमकटिया। रुका, देखा, रुका, रुका। अरे ये तोहरे अखी अखी देखा दो। हाँ? चाव दिए कुलंगों पे। हाँ? एकदम चाव दिए करता से, तोहरे अखी नहीं दिखा, एकदम मारे हाथ सारा वध कर दिए यार, ससुर का नाती। का करी, छोड़त रहे? ई पे दिए तोहरे अखी देखा दो, कहाँ लखा दे रे? धोवा जल्दी से ला। धोवा जल्दी से। छोड़। चला लेके। चल ससुर नाती, चल। ससुर नाती नहीं थे। 10 घंटा ससुर लगाए पानी ले जावे में। इनका रेस मत में आ रहा बा। हम 10 घंटा में पानी लिया इतने, तू चला खुदे धोई ले। जा चला इनार, तू अपने खुदे धोई ले। चला। तोरे जैसन बाप ना कहूँ ससुर इनके ना मिले। का बुदबुदात है रे? कुछ ना, आवा। आवा जल्दी से। ससुर बुदका जिन, तोहई बहुत हम देखत है, तू बहुत फुदकत है, का जाना? करी? का करबा? ये क्या है? ससुर नाती लखाता है? हम ना खींचब तो खींचे अपन पानी। जल्दी खींच। हम ही कुल करी, हमरे हाथ में ठंडा लागत है। अबे नाव पार कराओ तो का? तो का करी? तू खींचे अपन पानी। ठंडी लागत तोरे हाथे में? हम ना खींचब बाबू हम पानी। दिन इतना चढ़ चुका बाटे भाई, तोहे कुछ समझ में आवत बा? चले के बा कि नहीं जमुना जी में? हाँ? तो लेट तो करता है, का लेट करी? हम करता ही, जल्दी काट चल, हम कारी नहीं पाओ बुढ़ाई दाई, काट जल्दी, जल्दी काट, चमकटिया सारे। साहब 10 घंटा देर लगावत हैं। इकस बैठ के रे। का करी? खड़ा हो कारिया तो बैठे है तई। अबे जात में डाला था। अबे साले। खड़ा होते रे। 10 घंटा ही लगाए ससुर, जल्दी जल्दी काट। इतना समय ना आई बैठे ही 10 घंटा लगाए है। मार डाला, नोटवा दबा दे, चाप दे, मर गई। ये बात यही बे, कुछ कहावत मर गया बा, फांसी लगाए ले बा। जल्दी निकाल। जल्दी जल्दी सरऊ नहाए काट के आवत है, नहीं 1 घंटा लगावत है सब सुकना। मरा जाते हैं देखा, जना हर खींचता है नहीं अब सब। भाई हम खींचब ना, बताई देता ही हमें गोसवावा जिन। खींचबन के लगबा तू? जैसे हमरे चूनी तक रिसावत। चूनी बात और चार, ये जान ली है जैसे कि 10 घंटा ही लगा हुआ था। के चक्कर झाँक ले कहाँ तक पहुँचे बा। हमारे कुल खटावा। हाँ, आइ गे बा। हाँ। चला। रखा जल्दी। लगोर धोवा जल्दी, चला। धोवाउबे? हम धोवाइब ना। चल जल्दी धोवाओ। जल्दी धोवाओ, जल्दी से। हम ना धोवाइब। तोका कई बार कही, यहाँ देर होत ना। चल, धो जल्दी, जल्दी धो, चल। मार डाला। कहता हमारी नोटवा धक दबाई दे, मार जाए समय। धो, धो जल्दी, चल, धो। बेटवा है ना, धोबन के लोग बसराऊ। बेटवा ही। और का हुआ है? बेटवा के अब मर जाए हम ही। मरबा ना, केहू लगबा तू? चल, उठ, खड़ा हो, खड़ा हो। चल अब जल्दी, जल्दी भाई नाव पार करवावे, जल्दी चल। अब गिरा जाता तू, चल जल्दी, अब भाई नाव पार करवावे जाने। ला, जल्दी से कपड़ा पहन, तैयार हो जा, जल्दी चला। लेट करता है भाई, नाइयो पार करे के बाटे। भाई घरे चला जा, के पार कराए? अब हम का करी, तोहई देर करता, का करी हम, बतावा? हम का लेट करता ही? अब ये कहा 10 घंटा में सामान लेके आवत है, एक एक सामान तू 10 घंटा में लेके आवत है, का करी हम? ना, दरे दरे देते हुए हमें खराब है। हे भगवान, हम मर जाई, हमार बन जाए। इतना लड़ुआ जिंदगी, इतना बियाह शादी, लड़ुई बाटी, के बा है ना, हमें अकेले तू परेशान करे है। परेशान करते हैं बेटा तुम्हें। हाँ। अरे कल्लू, जितना तू परपंचत है ना। का परपंचत ही, का परपंचत ही, का गाँव वाले कहीं अपने लड़कियों को बहुत परेशान करते हैं। चला भाई, प्रयागराज चलता, उन परेशान किए, पूरा रास्ता भर परेशान किए। ये सारे है क्या, ये सारे है क्या? चल जल्दी, तैयार हो, तब चल, कैसा नहीं भाग गया, चल नहीं। तैयार तो देखा नहीं है। चला जल्दी आवा, कठुठी लेके। हमाइन ढोआ, हमाइन ढोई। और हम बुढ़ाई दाई ढो। हाँ, हमाइन ढोई। ये बतिया ही ब्यावा। हमाइन ढोई, हमाइन मारी। अरे कल्लू, ज्यादा जिन भुकवावा, आवा जल्दी से। चल, जल्दी जल्दी आओ। तई रेखा रेखा तो हाथे 10 घंटा ही। जाने, और दरवाजा बंद कर दे। हम चूती है ना रेखा ताई। चूतिया था भाई किया तू, ससुर नाती? चूती है। हाँ। केचुआ है, केचुआ है, वो रेखा ताई हम। चला जल्दी। भाई केचुआ समझे हमें तू। और का हुआ तू? ओ नदिया किनारे मोरा गाँव हो, प्रयागराज पहुँचा दा गंगा मैया। नदिया किनारे मोरा गाँव हो, हमरे बाबू पहुँचा दा गंगा मैया। बाबू के पहुँचाई दा, हमके पहुँचाई दा, बाबू के पहुँचाई द गंगा मैया, हमके तू पहुँचाई दा। नदिया किनारे मोरा गाँव हो, नहावन में पहुँचा दा गंगा मैया। बाबू। हाँ बेटवा। नैया ये आए? आवत बा बेटवा नैया। बाबू अनार लेके आवत हन। हाँ बच्चाई। चलो बाबू। हमका नहवाई देबा, चला ले आई जल्दी जल्दी। भैया, आओ। छोड़ दो, छोड़। अरे मलूता तोर, तोहार कुछ देखात खात बा। ससुर का नाती, गठरी गिराई दिया नीचे। का करी, बोलावत रहे? अरे बोलावत आत कहना है एक बा का? भैया बा। करा भैया आवत है। जय गंगा मैया, जय मारी माई ठकुराइन, हमें वही पार छोड़ दा। बाबू आवा। चला बेटवा। भैया, इधर लेके आवा। बाबू आवा। आवा बाबू आवा, आवा बाबू आवा। बचाई आराम से। आवा, आवा। अरे, अरे बाबू, अरे बाबू, बाबू। मोरे माई। बाबू गिर गए। संभाल चला, ए बचाई। ए, सही चल, सही चला। चल भाई भैया। अरे मोरे माई। लागत है नहीं तोर दाई नहीं कहा बचाई। नहीं बाबू, बैठे रहा, बैठे रहा। अरे मोरे माई। बैठे रहा, बैठे बाबू, बैठे। आराम से लेके चला, ए भैया। बाबू। का बचवा? चलता ही लिया, खूब मजा आए ना इन्हें। ना लिया चलता बेटवा, हमारा राज काज बढ़िया हो जाए, तोहरा हो जाए, अपन कर्ज पूरा उतार ले बा बेटवा। हाँ बाबू। अरे बच्चा। अरे बाबू। धीरे से ले चला ए भैया। हाँ, हाँ, बस, आराम से। बाबू, मजा आवत बाबू। मजा आवत है? हाँ। कहे ससुर के नाती। हाँ? तई नहान धोए ना, ये के नहात है तना। और चलते है, तई प्रयागराज नहाई। तब का हुआ चलता हूँ, चला वो ना, वो कुल पाप धुल जाए, ना, ना, नहीं। वही चलबा नहाबा, जवन मनई अगले बगले रही, का कही रे? का बा नाई नाने? ई भी तो नाई नाने, दो तीन दिन पहले से नाई नाने में चला कुल पाप ये धुल जाए। दिन भर तू तारा घूमे बैठ गई करा, ये तोहे निक लागे। जाने? नहवावे लिया के चलते हमें बुर गुस्साटे हुआ है। अरे मोरे माई हो, बस उतना खैर है तो हाँ, नहीं तब है तो है जवान जवान लाठी मारी तो गिर जाता है। ई क्या है? ई का भाई रे? मारा मेरे कुल चोल ले। अरे मोरे भगवान रे, तई तो एकदम राक्षस हो गया है, तई लड़का है। अरे मोरे, कैसे तो है हम समझाई? का करी? का करबा, अब नहाता है तू मुँहे से? मुँहे से नहाई लेबा? मारा तबे खून फाल फेंक देसिन। खून फेंक दिए, फेंके ना, वैसे तोहर आदत है तो फेंके ना, ससुर के नाती। भैया जल्दी छोड़वा, बस छूट जाए बा जल्दी से। हाँ भैया, बस चलत है, छोड़त है, बस पहुँचे वाला है भैया। बाबू। का बेटवा? बाबू, रात सुरती निकलता है, खाई लेवा जाता है। सुरती? हाँ। अरे मोरे माई, फिर तू रस्ताई वाला बुद्धि एकदम अपनाए है, तोहार एकदम मत मार उठब का ससुर के नाती। बाबू, अमर लाग बा। अमर लाग बा? हाँ। एक तो गिरनात ऊपर सुरती खाबा और गिरनाई लगबा। कहाँ गिरनात है बाबू? गिरनात नहीं है? गिरनात है यार। ससुर के नाती और का करता तू? बाबू पहले छुट्टी किया बा। अमर लाग बा मले। तू सुधरबा ना। ले। बापू, मजा आ गया। मजा आ गई। ए, चला भाई जल्दी से। ये क्या है? ये का हुआ है ये? हाँ? ये का हुआ है? बाबू, ऐसे वही ना, हाँ भाई। अरे ससुर के नाती, तू हमार एकदम पगड़ी डुबाई देबा। ऐसे नहा बाबू भाई। सही है, ऐसे नहाबा। अब यहीं से तू नहाए लियागा नैया पे। आसन लगावत रहे, अबे आसन। साले। आसन लगावत है ससुर। टलाई करते रहे, टलाई। टलाई करता है। चला देखा तो तोहार कितना टलाई होत है। बाबू आवा। अरे, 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 अरे। बस बाबू। अरे, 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 भाई, अरे, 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 अरे। अब तो चापे रहा हम तू। अब तो चापे रहा, मर जाइत। चला बेटवा, उतरा। अरे मोरे माए। बाबू। का बेटवा? अच्छा, तेजी बाजार से बसिए 7 बजे मिलत न? नाही बेटवा, 10 बजे, 8 बजे मिल जाए, इंतजार करे के पड़े थोड़ा। अच्छा। हाँ। ठीक बाबू, आवा जल्दी जल्दी आवा, बस पकड़े के बाबू। चला। बाबू। का बेटवा? बाबू, पहुँच गए ना ऑन टाइम पे। जहाँ तू रहो बेटवा, वहीं ना पहुँचब, तब कहाँ पहुँचब? हाँ बाबू, आओ जल्दी जल्दी। ठीक भाई, आवत है, तोरी के नाई हम जवान थोड़ी हैं बेटवा। हाँ। धीरे धीरे चला थोड़ा। हाँ। बाबू। क्या है? हम थक गए बाबू। तू थक गया? हमार गोड़ पिला दुआ। हाँ, लड़किया है, हमरा थकाई बुढ़ाई दाई लगता है ना, तोरा थकाई लागत है। हमार गोड़ पिला दे बाबू। उठ जा भाई। अब तोहई हम तक उठाई। नालायक सारे। इनका थकाई लग जाता जवानी में। बाबू। ये क्या है? उठ। उठ। फिर तोहार नालायकी गिरी चालू। अरे, देखे ना आई है ताई। बाबू। तू चलबा, चलबा, चलबा कि नहीं चलबा? उठ। हम ना जाओ। हम खेलम बाबू। अबे साले। तोहरे मारी एकदम परेशान हो जाई। बाबू। अरे चलबा, देखे ना आई है, उठ, उठ का तू? बाबू। का है? बाबू, नीक लागत बा। नीक लागत, बियाह करबा का ऐसी? बाबू, चल। बैठी हमें पेड़। चलबे के बैठबे ताई, पहले नहावे हमें कि नहीं ताई? चल। बैठा बाबू। अरे मोरे, कैसे तो है कहीं? चल जल्दी ऐसे, अब खाओ ले जाए तो है। बाबू। का बेटवा? नहावन आइ गया। नहावन आइ गया? हाँ। हाँ, नहावन तो आइ बेटवा। बार बेटवा, तू बहुत अच्छा बेटवा है हमार। बाबू तो लिया क्या ही गया? हम तो सोचे तू बड़ा राछा और चमकटियो हो भैया। बाबू सुरती। अबे साले। सुरती तोहई दे दे हम। सुरती दे दे। सुरती खा बाबू। नहीं, सुरती चूतिया में नहीं खाते। चला, चला। बाबू। हाँ बेटवा। का नंबर आइ गयो नहाए के? हाँ बेटवा, हमार नंबर आइ नहाए के। जय गंगा मैया की। जय गंगा मैया की। बहुत मेहनत से गंगा मैया आई, यही हमार नालायक बेटवा जवन आए, बहुत हमें कष्ट कइके लेके आए बाटे ही। जय गंगा मैया, हमरे बाबू के हम ले जाऊ। का रे? का रे? का कहता है? कुछ नहीं। लेके जाऊ? नहीं। अब बोलबा तो उल्टा पलटा, जवन जवन तमाचा मारा तोहार मुँह लाल होइ जाए। नहीं, गंगा मैया से कहे हमरे बाबू के खूब जियाऊ। हाँ, तो ऐसे कहू ना, कहते ले जा। नहीं, ऐसे के मुँह से निकल बाबू। अच्छा। बाबू कपड़ा निकाला जल्दी से। कपड़ा निकाली? हाँ। निकाला तू, ए बेटवा, निकाला जल्दी से हमार कपड़ा, चला। बाबू आवा। चला बेटवा। बाबू चप्पल निकाल दे। ठहरो! दुष्ट, पापी, नालायक, तुम लोग स्नान नहीं कर सकते हो, क्योंकि तुम लोग पापी हो, पापी। पापी? हम कौनो पाप नाहीं करे हई। दुष्ट, पापी, अभी अभी पता चला है कि तुमने कुत्ता के ऊपर गाड़ी चढ़ा दिया है। पाप करके आए हो ना स्नान करने के लिए यहाँ पर? स्नान करोगे? बाबू, कुत्ता हम का मारे, तो ड्राइवर मारेला। ड्राइवर मार रहे हैं महाराज। इसी का नाम है ना लिस्ट में? हाँ महाराज। तुम्हारा ही नाम है। हमार नाम नाई, माई क मार। माई क मार? नानी क मार, हमार नाम नाई बा। हाँ महाराज, इसी का नाम है। तुम्हारा ही नाम है। ना, बाबू क मार, हमार नाम नाई बा, नाम माने रहे। आप देख लें। पप्पू ड्राइवर तुम्हारा ही नाम है ना? नहीं। नहीं महाराज। एकर नाम ना है। हमार नाम गलत हो गया, गलत हो गया। कल्लू है हमार नाम। कल्लू है? हाँ। ठीक बा, स्नान कर ले जा। कबहूँ गाड़ी से कौनो चीज दबाया कुचला जिन। ठीक महाराज, ठीक बा। जाओ। ठीक है। जाओ, स्नान कर लो। लेकिन हम ना नहाब, सिर्फ हमार बाबू नहाई है। ठीक बा, नहवाई दे। चलो। चलो। बाबू, जा अब नहा तू। अच्छा बेटवा, नहाई ले हम। जा। अच्छा ठीक बा। ए बेटवा। आ? इसके मैं पकड़े रहा, तो छिल जाए इसके हम। ठीक बा। एक गोदी के पकड़ा रखता है। बेटवा, बड़ा ठंडा पानी में। जय गंगा मैया की जय हो। गंगा माता हमरे बाबू के पाप दूर कइ दो। जय गंगा माता। हाँ बाबू, हाँ बाबू, बाबू पान डुबकी पान टे। पान पूरा हो बेटवा। अबे दुइये भाई बा। बहुत ठंडा पानी है। तीन ठौर बाबू। हाँ। पूरा हो बेटवा। हाँ, अब बाबू अब। ए बाबू, का बेटवा? हमरा साथ नाई ले। हाँ। तो एकदम राक्षस पैदा हो गया है हमारे। अरे मोरे माई, तोहरा संती नहाई लेते, तोहरो बेड़ा पार हो जाए। एक, चार ठौर। तू बेटवा हमका मारे के लगलिया का? बाबू, हमरो पापो दूर कइ दे। ये क्या है? बस बाबू, बाबू। बस बाबू, पाप दूर होइ गए। जय गंगा माता।